देखा काका, बनवे जिन दे। जब बनवा जा, दोनों जने साथे बनवा। नहीं ना मानत। और प्रधान तू कहे कॉलोनी देइके, हमहू कहे देइके, और आपन साथे बनवत जे भाई, देखा पटीदारी में। आज प्रधान जमीन बंटवारा कर दे है ना, ककरो फल मंतर रहा कर। इतना दिन से पैसे जुटे रहा के कहाँ से का होत? चला, नहीं खोद लिया जाए, ओकरे बाद मिस्त्री कह के बनवा ले जाए दो रूम। ठीक बा, एक में तोहार मेहरारू रहे, एक में हमार। हाँ, अब बाबू माँ भी ना पतरा रखवा दिए जाए। ठीक बा। ओ भाई के रे, जब नपा रहा, तेकरे एहर कक्का के रहा ना? हाँ, बड़का भैया। आपन तक एहर बा, हाँ। चला एहरे खोद ली जाए। हाँ। कहो छोटे, हाँ? बड़े, कहो यार, तोहरे से झगड़ा चलत रहा, मुकदमे उकदमे चलत रहा जमीनिये के। अरे प्रधान है, हमार के कहीं बंटवारा होई ना? बंटवारा होई का? और? काका तोरे मानियन? हाँ। तो घर तुहिन से बनवावत है कि काका तोरे बनवावत? हमसे पैसे जुटा रहे हैं, हमसे बनवावत है, काका बाद में रहेंगे अपन। अच्छा, तोरे काका भाई ना बनवावत? हाँ। कहो, पहिले से व्यवस्था की रात के पैसवा का? हाँ, सब पहले व्यवस्था कर, खाली पहुँचे जमीनिये बटे तो तुरंत बनाई। कहो, मुकदमवा खतम होई कि मुकदमवा चलत बा? कुल खतम होई, कुल। सुलह होई गई? हाँ। प्रधान आन बांट दे है। हाँ। के रूम बनउबा? दो बनवा जा भाई। दो रूम? हाँ। चला ठीक भाई, बनाई ले जा। देखा भाई किरा, अरे यहाँ कौन पता ले? जान लो भैया, हमसे घर ना है, ओकरे छतिया घर बनावत है। वह एस पूछत रहा। जरा ता आए, हमरे से बंटवारा तू ठीक रहे, जरे। लेकिन जा छोड़ा, तो चला अपन नहीं खोद जाए। चला। साला पटीदारे घर बनवत बाटेन, मुकदमिया चलत रहा दुनू में, काका भतीज में, तब तो बड़ा मजा रहा। लेकिन अब घर बनवत हैं, सरवा ही हमरे बगले घर बनइहैं, छत होए, ओका पेंट करिहैं। सरवा जान लक हमरे करेजा पटीदारे घर बनत बाटे। साला बताओ, हमरे सरवा मड़ई में टाटिन न बाटे साला। अबहीं बगले पटीदार साला घर बनवै जात बा। कौनो जुगाड़ लगाई ताकि घर रुक जाए। एक काम करी, चली काका के लगे और काका के कुछ मस्का पानी लगाई, जान मामले सेट हो जाए। हमसे बर्दाश्त ना हो, जाल ने हमरे छाती खोदात बाटे। चल थे पहले काका के लगे। देखा, इन्हन के कही के पैर कोयर पानी कई देवा कर, उन्ने हल्दी वैसे परी जा, का करबा, सारे बापे के पैसे की करते ना, अब जोन लिया लिए धरे है ने लिया है, खाइए पता चले। का हो काका? सारे ज्ञान जाता है। ए काका। का बच्ची? अरे आवा रसोता ले का बड़ा गदगदात बाटा हो। कैसी चल बच्ची? ऐसे काका बैठे रहे तो हम कहे, हाँ, ये क्या? तो हम कहे चली काका से भेंट घाट कई आई। और काका बाटा भले? हाँ, हाँ, बाटी भले। तबीयत पानी ठीक बा? एकदम चंगा है। हम कहे काका जवन तोहार भतीजे से तोहरे झगड़वा चलत रही। का बा? देखत है छोटे और बड़े नहीं खोदत हैं हो। अरे तो खोदत भाई, रहन अब अपन घरे हैं, कमाई कमाई में अपन बनवावत हैं। आए तो काका, वो मुकदमा चलत रहा दीवानी में ना। अरे कुल सुलह सब बात है। सुलह होई गया? और का, प्रधान आज है ना, सुलह होई गया। सही ले सुलह कहता आज कहाँ, कहाँ पैसे कौड़ी गया, अपन एक लाइन रहे, दिन में बांट दे। तो कहो काका, कब आ रहे हैं प्रधान बांटेन हो, हम तो जानबे नहीं करी बगले रह के। अरे तोहे जाना जरूरी बा। का दिन में चिंता पड़ा है, उन्हें बनवत है, बनवत रहे। लेकिन काका जाना, हम तो यही कहब भाई, उन्होंने बनवे जिन दे, जब बनवा दोनों जने साथे बनवा। देखा भाई, पटीदारी के मामले तो है ना, लेकिन घरे के मामले भले बा। बिहान बजे हम तो भाई देखा, पुरनिया मनई है, तोहे जौन हमरे समझ में आओ, समझाए दे। अरे बनवा फिर उन्हें बनवा, जब प्रधान गए हैं, हमरा वो बात जाए कॉलोनी तब बनाई घुमाओ, हमरे सारे नालायक हैं, कमाते रहे ना, जो बात सरकार के। अरे तो काका, जब कॉलोनी आ गया तो तू बनवे लागत, तब उन्होंने कहे बनवे ने। अरे यार, जेकरे पैसे रहो अपन बनवाए, हमरे ना पैसे, हम अपन बाद में बनाए। एक काम कर, तै चला जे बहुआ दिन बतले। देखा काका, तू पुरनिया मनई है भाई, हमरे जवन समझ में आवत हम तोहे समझाइ देत है। देखा, ई हम बहुत आरी बगल देखत बाटी कि पहिले बंटवारा होए मान लेइहैं, ओकरे बाद आपन घर बनाइ लेइहैं, फिर पटीदार हो चाहे घरे में हो बनवइ न देइहैं। देखा, हम तो इहे कहब, उन्हन के रोक दे, जब बनवा दुनू जने साथे बनवा। अब भाई तोहार भाई घर क बात है, अगर होई भी वैसे कौनो बात ना, हमें जवन समझ में आए, नहीं, नहीं, हमार तो सुलह होई बताइए काम कर, और लेकिन काका बस पछतावा बाद में कहबा कि हाँ घसेटुओ का कहे रहा। हाँ, हाँ, चल हमें पछताते जे। अरे हम तो भाई जाता है, हमें भाई देखा, हम तो कहे पुरानी मनई है, चली समझाइ दी, और मुकदमा सुलह कइ लिहे बाटा बिहान, फिर उन्हें रोके लगिहैं तो फिर मुकदमा करबा, पैसा कौड़ी खर्च होई। अभी नाते हम कहे भाई समझा दे, आप रोक दे, बनवा दुनू जने साथे। हाँ, हाँ, चल दे, पछताता, पछताता ना, बनवा चल, उन्हें बनवा नहीं दे। लेकिन बच्ची सही क्या बाद में अगर ई बने ले, हम तो जान बने ले, इतना दिन हम परेशान के रहना ना, हम ही करे आ जाए, यह बात बा। बनवा दे, रोक दे, एक काम करी, एक आध महीने दे रोके ले, क्या सब हो जाए। चल भाई, इसे रोक। जल्दी जल्दी खोद ले यार, बड़ा बाहर ना निकल। अरे ए, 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 सुन, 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 नहीं खोदा से सुन। हाँ। नहीं बने। कैसे ना खुदाए? अरे, काफी नहीं ले खुदाए भाई। अबे, वो दिन गए रहन, प्रधान आए रहन, तब ना बोले। प्रधान कह रहे थे साथी बने, हमरो जब बने तब तोर से बने। अरे, तो हमें से पैसा हम तो बनवा से तो हो, तू बनवा ली। अरे यार, तोरे पैसे बात तू आग मुत बा। हम जब आए सरकारी कॉलोनी में प्रधान नहीं, तब हम बनाए तो साथी बने। ओ दिन प्रधान आए, काहे ना कहा? अरे यार, समझत ना यार, तू के सथोई बने, नाच बने ना। एक बात बा, जुगाड़ हमार सेट होइ गया। ककवा केतना दिनकवा में भर दे, ककवा आए के रोकत, रुक जात भगवान। इन्हार के घर बन जाए अगर ना तो जान हमरे छतिए पे नहीं खोदात बा। अब मजा, एक काम है, इन्हन के ही से लखत बा, जब झगड़ा मार के गई ना, तो पुलिस बुलाए के पुलिस टाँका गिर गए। अब ऐसा नहीं जाए ना तो हम जान जाएंगे। बने यार काका। घर ना बने। जब गाँव प्रधान आ रहे, बंटवारा कर दे रहे, तब का बीच में रोका था? बने साथे बने ना, बने ना। अरे, ये कौनो बात होत है? अरे यार, जब हमरे होए तब हम बनवा के साथे बने। जब तोहरे होए बनवा, हमारे पास बनवा लेत है। बने साथे में नाच बने ना। अच्छा, ये कब तो तोरे लगे पट्टीदार वगैरह का? कहाँ बने? तो लगे आ रहा का? हाँ। हमरा लगे का आ रहा? तब वो तू करते ही होगा, देखा, आओ तो। लेकिन हम ओकरे चढ़ात ना आई है, हम अपने मन से करते हैं। झूठ चढ़ात, झूठ चढ़ात है, झूठ चढ़ात वो तो है, दिमाग में भरे हुए कोई। का काका, जय राम। जय राम। और बड़े छोटे बाटा भले? हाँ। का काका, कौन बात है का? वह रोकत है इन्हन के। भाई काका रोकत है तो रुक जा दे भाई ने। अरे प्रधान आए बस का? ओहर बनवा, हम सब बनवत रहे। बात ना समझता बा, देखा प्रधान बात जैसे माल कुछ गलता और बांट सकत है ना, तो हम कहते भाई महीने 15 दिन बाद, जब काका रोकत है महीने 15 दिन, तो रुक जा दे। नहीं, पुरानी समझ के चपिया मैं दुनू मिले। ए काका, कहम जे ना आवा, बहुत पछतावा। ए बड़े छोटे देखा, काका है पुरनिये मनई। जब भाई कहा था जैसे इतना दिन राजू 8-10 साल से ना बनत बाटे घर, वैसे महीना और न बने। लेकिन जौन काका कहा फिर मान ले ना। बस कहाँ रही? तोरी का झोपड़ी बार काटी है, ये न बनाई, पछाए है। अरे भाई, हमहू प्रधान का कॉलोनी अब की ना जाइए, कॉलोनी आई है, हमहू बनाइए। उही खातिर तू जरा ताना बने देता है, ये ना ऊपर तोरे फेरे में पड़ गया। ना, देखा भाई काका, हम तो यही कहा भाई, सही सही बात बा। हाँ। कि भाई देखा, जब भाई देखा जहाँ विवाद रहा था ना, जब काका बनवैले आ गए, अब तू बनवा, दोनों जने साथे बनवा देना काका। साथे बात है, साथे बनाइए, सही रहे। काका पैसा, हमसे पैसा बनवावत है। लेकिन देखा काका, हम तो ये काम ना देखा बड़े छोटे, देखा काका बनवैये न दे। जब बनवत जा, दोनों जने साथे बनवा। ना मानत। और प्रधान तोहू कहें कॉलोनी देइ के, हमहू कहें देइ के, और आपन साथे बनवत जे भाई, देखा पटीदारी में हम भाई, देखा हमरे जो समझ बात तो हम समझाए देत बाटी। अब हम मार झगड़ा करब जब ये पुलिस पुलिस आए, उनके 1500 तोहरो खर्च हो, 1500 से। हाँ, ये नाते हरकत है, कटा जात है, जय राम। जय राम भाई जय। अरे, ए, ना जा। फिर जे जावा। देखो, तोरा लगे करा, हमरा सब लगे यार, तोका चढ़ा, तू आज ही घर रोकवा। यार, हम चूतिया देखात है, हम क्यों कर करब? आ? तब कहाँ जा रहा हूँ कहीं? देख, उ पटीदरवा है, लपेटकू जौन का सही चाहत हम ऐसे के समझावत है। घर ना बने। और एक काम कर, बहुबात जिन बतले, ते अपने बाप के, तब बतला लेंगे। देखा? पटीदरवा आ रहा, चढ़ा बढ़ा के सात प्रधान, हम लोग कॉलोनी है, केहू के। हमसे बना गया। वह चल, जा, चल जा, पाँव पकड़ जाए। काका भतीज में फिर लड़ाई दिहे। अब एक दाई ना, एक दाई रुक गब ना, अब कम से कम महीने दुई महीने तक नवई होई। अब चलत बाटी प्रधान से कहि दिए, देखा प्रधान, अगर काका कॉलोनी दिहे, साथे साथे हमहू कॉलोनी दिहे, नाहीं तो पटीदार के अगर घर बन जाए, हमार मड़ई रह जाए ना, तो हमरे बेटवा के देखुआ रही है सारे। अब चली पहले प्रधान के लगे। ये पटीदार में झगड़ा लगा दिया। अच्छा, जात बाटे न, न, न। जा, जा, जा।